बहिनी दतुला, कहे रहन हसियावा लइके खेतवा मा आई जाए, अरिया अरिया मेड़िया के जौन हरियरा रहा, आयु नाई छाँटे, तोहरे भइया बैठ के छाँटे। देखत हे रे अम्मा, अब का ओरहन देथी। अरे ई पछुवैया बड़ी चुप्पिन ही, ओरहन दिए लागी। हाँ। बिहान से हंसिया लइके जायो और जेतना मेड़ी के लगे हरियरा है, कुल काटि डार्यो। भइया भौजी तुहुक चढ़ाई दी, काहे लागे वहाँ? अरे का करे खा, हंसिया लइके बैठ के मेड़ी पर छाँटि के बोझ बान्ह लियो, लइके चली आयो, और वहीं अपने लड़िकन का लिए जाए गोहूँ बाली बीन डरिया। खेतवा मा गोहूँ क बलियो बहुत गिरा है। देखो पछुआहा बीनी है, तना पाई। हे, तब तो फायदा होइ जाई, जाए लायक है लड़िकन का लइके खेते। ऊ सुन रे पछुवैया, भिनहवे से तोका हेरत रहन, तो पता लाग कि ते खेते है, तो हमहूँ दतुली खेतवे कोरावत रहन, तो के राही मिल गयू। ई बताओ, चिरकहवा के बियाहवा के बजरिया तुहूँ करे जाबू? मोटका वटका जाती हैं, तू जाबू हो दतुला बहिनी? जाओ पछुआहा भौजी, हम कैसे जाब आठ आठ लड़कन छोड़ के बजारे? अरे तो अम्मा तय जाबे, तही चली जाए। चुपाई मारू रे, हम बूढ़ पुरनिया, हम कहाँ जाबे? अपने जमाना के अनुसार सामान लेवे लागब त वहीं बवाल करी कोइली कि हमरे बहिन का पुराने जमाना का कुल खरीदत ही। कोइली तो कोइली रहे, चिरकहवा पहिले चिल्लाए लागी कि बुढ़िया कहाँ जाई। अम्मा हो तो हमहूँ नाई जाब, काहे से कि हमें चिरकाहे बाबू लई दैली हैं बाद मा। कुछु बनी बिगड़ी दादा तो यह कहिए कि उनके निक निक खरीद के हमार मध्यम, जनते हो दोनों भाई में कितना पटीदारी है। हाँ हो पछुआहा भौजी, सही ना है कुल मा कूद आओ। अरे तो क्यों नाई कूदी तो बाजार के कराई? अरे वह मोटका ललकी दखिनहा जाते ही, कोइली जाते ही, नरदहवा जाता है, चिरकहवा जाता है, अपन जाए उनके लोग खरीदवा दिए तो इतना बात का बयम्मर नाई होई जितना हम तो बूढ़ हई दादा, हमें तो कुल कहिए पुराने जमाना कुल खरीदवाई दी। और दतुली जाई नाई, ओकरे लड़के बाले एक बगार हैं, और पछुआहिया जाई नाई, पछुआहिया जाई तो ई हो जाई दो अखियाही करवाई दी सासु हुए। हाँ अम्मा, तो जाने रहो, अगर केहू कहबो करी हमें तो कहि दिहो कि गोहूँ का बाली वाली है शायद खेते मा बीने खाए, काम है दुनिया भर, पछुआहा कहाँ जइहैं। अम्मा, हमें बिल्कुल न जाए दिहो। हम दादा सौतेली सासु होई वैसे डरात हई कि हमरे ऊपर कौनो प्रकार का दाग ना लागे पावे। खचुली भर परिवार हौ घर मा, सभे आपन लियो दियो करौ धरौ शामिल हमहू रहब, और काव कहिए से आगे। सही बात है अम्मा, नहीं पछुआहिया सही कहत ही। अरे चलो कौनो बात ना है, जे जात है ते जात है, हम तो कहन लाओ पूछ ली, फरजवा हमारा रहा। चल रे अम्मा, हर हिसाब कई का रुपया पैसा पकड़ाए दे बड़की भौजी। अम्मा हो, जितना बाजार करे नरदहो के बियाह में दिहे रहू, उतने चिरकहो के दई दिहो चुपाई मारी के तू। ज्यादा बात का बतंगर ना बनावे जायो। अरे उ कुल तो बाऊ हम पहले में सोचे है रे कि जितना वका दिहे रहन उतना यहू के दिया भाई। बकिल तो यहू है कि नरदहवा के बियाह में कुछ सामान सस्ता रहा और कुछ सामान अब महंगाई गा है। ऊ चलो कुछ कम बेसी होई जाई ना, वका करती ना कोनो है। हाँ तो चलो सब है, हम दई दी रुपया पैसा सबके सामने, जाए करे बर बाजार। होई जाए वहू के बियाह है दादा, छुट्टी मिले। लाओ मनई, काऊ काऊ धरे हौ, जौन जौन चीज चाहित है कुल मिल जाई तोहरे यहाँ। अरे तुम तो वैसी बातें कर रहे हो जैसे सब्जी खरीदने आए हो। काहे मने इतना स्मार्ट है, हमारा फैमिली है, तुहें तरकारी खरीदे वाला क्यों देखात है? अरे मनई, अब यह सड़िया नाई बदला गए तो तनिक मध्यम तुहें देखात हो, बकिल तो मध्यमे घर का नाई होई केहू। मुझे इससे क्या लेना देना कि मध्यम घर की हो कि बड़े स्मार्ट फैमिली से हो। वैसे तो जहां तक हमारी समझ है, तुम लोगों के लिए कोई छोटा कॉस्मेटिक शॉप ही ठीक था। यहाँ बहुत बड़े कॉस्मेटिक शॉप पे तुम लोग आ गई हो। बोले तू पहिले काहे डरवावे लगे मनई? मने का औकातदार नाई है, मध्यम सध्यम चीज नाई पहिनवाइब खरीदवाइब अपने मेहरारू का, रोज रोज बियाह नाई होए खाए। हो देखो हो, तू काहे नाई बोल पावत हो, बुकुर बुकुर सुनत हो। देवरा मध्यम सध्यम नाई खरीदवाई, बहुत बढ़िया सब रूम मा चला आया लइका सबका जान बूझ के। ले चलो कोनो सहते सहते मा, सहते में निपट जाई। हे मनई, ऐसन है ना कि जौन कोनो मने वैसन हो, ढेर महंग ना हो, का यहाँ देखा दो, लइ ली, ओकरे बाद जहाँ बताओ तो तहाँ चला जाब। हाँ हो मनई, सही कहत हमरे दुल्हा। ये मनई, तनी हमरे भौजैया के को बात ना सुन्यो। आज 6 महीना से वो बियहि का आई ना, उनका हम कलाकारी कुल घर में देखी थे, तू नाई जान पइबो। ओ देखो मीठ बोला ना देवरा का। अरे मनई, मुँह पर घर मीठ मीठ बोलत है, यहाँ देखो। उ तू मनई नाई जान पइबो वह भौजाई का हाल। अरे दुल्हनिया बनि के उ जौने दिन हमरे घर आइस, लगाई साग जहर फैलाइस। अपने अपने घर की गाथा हमको मत सुनाओ। पता नहीं कैसे तुम लोगों की एंट्री अंदर हो गई, वहाँ गार्ड नहीं खड़े थे बाहर क्या? उ गोट मने बकरी मनई यक्को नाई चरत रही बाहरवा, जब घसिए ना है तो चरिहा का? ओहो, मैं वो गोट नहीं कह रहा हूँ, गार्ड। हे मनई, रहे दो, समझाओ अमझाओ ना, ये नाखुनिया वाखुनिया उठाए उठाए धई दो टू पन्नी में और दाम बताई दियो और अपन मुताब भर दमवा लगायो, ढेर ना लगायो अगायो। तब किया ना, 4-6 साल बाद अपने छोटके बेटवा के बियाह करी तो यहीं से सामान लई जाब मनई, सहते में दिहे रहबो जब तो फिनु यहीं अइबा। हाँ, तोहके अभी हमरे लोग का बिटिया छटवा रही, जहिया बढ़िया ही ब्याह गौन करब तो यहीं आइब खरीदे। हाँ, मनई मुताब भर लगायो। क्या बोली हो, क्या दे दूं? नाखूनी तो। ये तू सही बड़ा वीआईपी हो मनई, जब नाखूनी माने नाई समझत हो। इतना बड़ा और वीआईपी शोरूम है इस जिले का ये, यहाँ इस टाइप के कस्टमर अंदर घुसने नहीं पाते हैं। यहाँ जो अंदर आते हैं वो जूता चप्पल बाहर निकाल कर आते हैं। अगर एक गिलास पानी पी लोगी तो उसका भी 2 रुपया चार्ज कट जाता है। अरे उ हमें कुछ कुछ गेस भय रहा मनई, काहे से जब बम्बई मा कमात रहन हम अपने बियाहवा से पहिले, तो वहूँ एक एक बड़ा बड़ा ऐसे शोरूम रहत रहा, जहाँ हलत डेर लागे। और अनुआ भनुआ के एंट्री नाई रहे कि जे देहात वहात से कमाए वाले रहते ओमा हलि जाए। इतना सिहिर सिहिर चमकाए। तनिक भर जब देखेन तो एक झलक में तो वैसे लाग, तो हम कहेन, "चलो, हमरे ही जिला का हुआ, हले मिली।" ई सारे तब यहूँ कुल नकल कई के उहो कुल मेर चाल चले लागे। अरे सुनो, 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 पहले तो जबान संभाल के बोलो। अरे उ आदत परि गए सारे वारे, ढेर गौवा मा कहा जात है ना ही नाते। हाँ, तो गांव में ही बोलना। मनई हो, तू एक काम करो, खाली लाली दइ दियो, काजर दइ दियो, क्रीम दइ दियो, नाखूनी दइ दियो। हे भौजी, चालाकी तनी कम करो, हम कुल लइ जाब जौन जौन इनके शोरूम मा है। हम देखे रहन तोहरे बियाहे मा एक बाकस भरि का मेकअप का सामान गए रहा, और वतने जाई हमरे बियाहे मा। सुनिए, तेते पाँव पसारिए, जेते लंबी सोर, जितनी औकात हो उतने का ही सामान खरीदो, औकात देख कर जाया करो खरीदने। चुपचाप यहाँ से तुम लोग जाओ, जब नाम लेने का तमीज नहीं है ठीक से, तो हमें तो नहीं लगता है कि खरीद पाओगे और पेमेंट कर पाओगे। अरे भैया, ऐसा कैसा कहि दियो? एक ठो नाखूनी दाम बताओ पहिले तू, कितने का है तोहार कि नाहीं खरीद पाइब हमरे लोग? कैसे पहिले जाने बिना तू कहि दियो कि नाहीं खरीद पाइब? पहले तो जो तुम कह रही हो उसको जीवन में मैं पहली बार सुना हूँ, मुझे नहीं पता है क्या मांग रही हो। जाओ मनई, नाखूनी का मतलब नाई समझत हो तो हम समझाइत है। जवन नहा मा लगाए जात है हथवा के। ये नहा क्या होता है? बड़ा और ये बहा हो मनई, नहा नाई जानते हो। चिंगोटी काट के बताइत है तो जान जाबो नहा का हुआ। ओह, नेल्स। ई का कहो दादा, हमारा जिज्जी ना समझत है, ना समझाए पावत है हमरे लोग का। जैसे नल वल कहीं ना कुछ। चल चिरकहवा, चल कहूँ दूसरे जगह देखा जाता। खबरदार से भौजाई चबदे वहीं खड़ा रहो, खरीदे जो हम्मे। अरे देवरा दहिजरा पूत बड़ा होशियार निकला। हाँ सार, हम भाई होई, हमरे ऊपर विश्वास ही नहीं करत है। अरे सोचत है भाई भौजैया हमार कुल साता साता न खरीदवाई दे। हाँ, अपना मांग खरीद है। अच्छा तू तनिक धीरे बोलो, नाहीं तो अब बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी सुन ले तो यह कहिहैं कि खात है चिरकहवा बियाह सामान खरीद जात है तब। हाँ सही है, हमारी तो बड़ा निक दोस्त निकली। हाँ तो मनई अगर बतिया समझ मा आए हो तोहरे, तो उहे चिंगोटिया काटे वाला नहा, वही का नह कही जात है। वही मा पोते करती नाखुनिया दियो। तो नेल में लगाने के लिए तो नेल पेंट बोलो ना। जा हे देवरू हे, जवन अगवा खड़ा हो, देखो मनैया का कहत है, कहत है तो पेंट बोलो ना, पेंट लेबो तू? अब्बे नाखूनी के जगह पेंट दे दिहे ना, उजरी जाई तोहरे मेहरारू के। ये हाँ भौजी, सही कहत हुए, अंट संट सुनत हैं और कुछ गड़बड़ाई दिहे तो सही सुंदर से और बेकार होइ जाई हमार मेहरारू। ओहो बाबू, भला मने नहमा क्यों पेंट पोता था दादा, तू गजब हो। ऐसा है ना, फटाक से अब यहाँ 1 मिनट बगैर देरी के निकल जाओ, मेरा माथा चकरा गया। हाँ मनई, तार मुँहे देखे लागत है, क्या चढ़ाए हो। और एक तो पता नहीं किस औरत को ले आई हो, किनारे में खड़ी होकर खाली हंस रही है। ए, जबान संभाल, कभी औरत ना कहो, को लड़की हमरे नाई है। मने है मनई पेटवा में है, 1-2 महीना का। ओहो, छी, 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 अजीब औरत है ये। काहे अजीब ही हो? तू भौजाई का हमरे निहरबो कि सामान देबो, पहिले ही बताओ। आ जिज्जी चलो, जैसे समनवा होई से दमो होई, अब चाहे देख लियो। सही हो ललका जिज्जी, चलो दूसरे ठौर कहो जिज्जी। कहन तो कह दाई कही भली भाई। अरे रुकी रहो कुल मिली रे, दमवा तो जान ली। अच्छा भैया, जाब तो चली जाब हमरे लोग यहाँ से। मने बौरान नाई है कि तू ना समझत हो, ना समझाए पावत हो, तो तोहरे यहाँ जबरदस्ती सामान ली। बकिर तो बताई दियो कि अच्छा नहा मा पोते वाला जौन पेंटवा बोले तू कहे है, ओकर दमवा केतना पड़ जाई? 285। मरा सार, बोलिस तो फिर। भैया तनिको नाई समझन हो, काव कहे हो? वही चीजिया हिंदी में बताओ। अरे 285। ओ देख, एक नाखूनी के दाम 285, यहाँ 15 रुपया का लीथ गौवा में आवत है। चलो मनई 20 रुपया लगाई लियो, 15 ना सही जो। अच्छा भाग जाओ तो। ऊ बड़की माई भौजी के बियाह में कितने का दिहे रहे नाखुनिया, होश है? हे देवरू, कौनो जरूरी नाई है कि हमरे बियाह में जौन दई गए, वह तुहे दई जाई। तू तो भौजी चुपाई मार के खाली खड़ी रहो, हम जानी थे तू खाली ताड़े आही कि कौनो चीजन का महंग ना खरीद उठाए। बता रही बड़की माई कितने के दिहे रहे? अब बाबू, हमरे नाई होश है रे। ऊ बड़की माई तू भुला नहीं है, हम लाए नाई रहन बम्बई से तीन चार नाखूनी अन्हे करती, नाखूनी हम बम्बईये से लेके चला रहन। ये सारिया भइवा फँसाइस। ए हाँ, हमरे होश होइ गए। सही नरदहवा तीन चार सीसी ना खूनी बम्बइये से लाए रहा। हाँ, तब और का, गुलाबी रंग मा, लाल रंग मा, और का बोला हरियर आसमानी। तो केतने के रहा होई भइया? अरे सारे, हम सौकिया अपने मेहरारू करती चार ठो ऐसे लइके चला रहन अपने कमाई के, तो तैं ओकर दाम काहे पूछत हे? तब तो ये जाए कहूँ ठेला वाला ढकियाए और नाखूनी के दाम कमाए, ओका नाखूनी के इनका अलगे से जोड़ जाई। ये बाऊ, हम उल्टे फंसत जात हई। यहाँ से फुटो, वहीं बाहर जाकर बात करो, तुम लोगों का शकल मैं नहीं देखना चाहता हूँ। ओ देख मनैया का, अगर चार दिन वीडियो ना पड़े तो हमरे वीडियो देखा वाले हमरे लोग का शकल देखा करती परेशान होइ जात हो या नहीं देखो। तब्बे तो यन्हे वाल सार का वीडियो में नाई लाई जात कब्बो। रुक जाओ, तुम लोग ऐसे नहीं मानोगे, रुक जाओ, मैं गार्ड को बुलाता हूँ। चल रे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, अब बौराई जाई मनैया। चल ना बड़की माई, चली, इनका सार का सही सामान नाई को ले पाई। अब चल वहीं ली चौराहे पर तो थोड़ा महंग मांगब और काव। चल रे बाऊ, तो का करे इतने देर तक बाटिक बतंगड़ बनाए, वहीं लइके गए होते पहले। हाँ, सोचे रहे कि सवा रूमवा चमकत है, सुंदर है, तो मेहररुआ सुंदर लागी कुल पहिन के, और का। तू तो भौजी अब तुमसे बहरे निपटब, हम यहाँ नाई। चलो हो जीजी, अब वह बाकी है कि अब आवे गडवा और भिर्राई के बहरे करे। हाँ दादा, हे चलो हो, चलो सब निकलो बहरे। चली आई हैं वीआईपी शोरूम में।